अब की सावन मा साजनवा, बोला घरे कब ले अइबा ना, बोला घरे कब ले अइबा ना। अब की सावन मा साजनवा, बोला घरे कब ले अइबा ना। इहै खटिया बैठ के तू गौनई गाओ, गौनई गाए पेट भरे वाला है बूढ़ा? अरे का होई गे मोटका तुहैं, मारी अंगार भय हयू, जब देखो तब मुँह ऐंठते रहत हयू, का भय तुहैं? का होई गे बाय बूढ़ा, का हम्मै? केतना दाई तुहसे कहेन हम कि पंचमिया ने चराई गे बाय, खोआ ओआ मंगाई दियो। सभे 10 दिन के पहलवे से गोझिया बनाए बनाए धरत बाय। अबहीं हमरे घरे अक्को सामान नाई मंगाई, न सूजी आए बाय, न खोआ आए बाय, न तेल आए बाय, न मैदा आए बाय। जब पंचमिया चला जाए तब सामानवा मंगइबू बूढ़ा? अरे मोटकी, गए रहन बजरिया खोवे खरीदे, लेकिन का करी, दमवे सुन के हालत खराब होई गए, चुपाई मार के चली आयन घरे। बूढ़ा, बिना खोवा गोझियावा कैसे बने, जवन नाई लइके आयु? हाय अम्मा, जाओ आजे खोवा लइके आओ, गोझियावा बनाई के आजे धई लीन जाए। अरे पंचमी के दिन औरो काम रहत है कि नाई, बढ़िया बढ़िया आइटम कुल बनावे के रहत है। अरे दखिनहा, एतरा महंगाई में ही आई, खोवा सोवा नाई लाई मिले, वैसे पैसा कौड़ी के एतरा दिक्कत चलत बा। बूढ़ा हो, पैसा कौड़ी का दिक्कत होती बाय, तो जाओ फूलमती खिया से एक बाल्टी दूध मांग लाओ, खोवा घर ही बनाई लेई। कहो दखिनहा, घर ही खोवा चलाई के गोझिया बनावा जाए, तो ओकर गोझियावा और टेस्टी बने। हाँ बड़की जीजी, तू ठीके कहत हऊ। हाँ बूढ़ा, जा फूलमती खिया से दूधवा मांग लाओ एक बाल्टी। अब बूढ़ा, तहार और फूलमती के तो बहुत जमत है, का पता दूधवा तुहैं एक बाल्टी वैसे दे दिए, अक्को पैसा न लिए। अरे तू भतार काटी का नाई जनती, उ बहुत चालू मेहरारू बाय। अरे कल्हिया गए रहन उनके खिया, कहेनी कि पंचमिया आए बाटे, तनिका एक बाल्टी दूध ऊध दे देती, खोवा चलाए लीत, गोझिया बनाए लीत। तब उ भतार काटी कहत है हमसे, 80 रुपया लीटर है दूधवा। उहो 80 रुपया लीटर दे दूधवा, और आधा दूध आधा पानी। अहि रे मोरी मैया, ई फूलमतिया भतार काटी 80 रुपया लीटर दूध बेचती बाय? अरे मोटका, फूलमतिया है शायद बड़ा रुपया छापती बाय, आधा दूध आधा पानी मिलाई मिलाई के बेच के। अरे बूढ़ा, तो अब का होए? बिना खोवा गोझिया कैसे बने? पंचमी तो आवे वाली है, बिना गोझिया कवन पंचमी? रहि जाओ मोटका दुलहिन, कौनो न कौनो जुगाड़ अब्बे लगाइत है। हाँ, हाँ, मोटका दुलहिन, एक आइडिया I गया हमरे दिमाग में हिया। वैसे ही ढेर के खोवो बन जाए और को पैसो नहीं दिए परे अपने सबका। कौन आइडिया I गया सासू अम्मा, बतौतियो काहे नहीं? फूलमती के वही घरिया में भैंसिया बांधी रहा थी और तीनों जनी ले ले चला जाए बाल्टी, एक एक बाल्टी दूध दुहि लावा जाए और बढ़िया घरे ढेर के खोवा बनावा जाए और गोझिया बनाई के बढ़िया मस्त प्योर खोवा के धरा जाए, 2-3 महीना बैठ के आराम से खावा जाए। ए जाओ बूढ़ा, तुहू जस कहती हऊ। जाबू दूसरे के भैंसी के दूध चराई के दुहि के लइके अइबू गोझिया बनावे खरती। अरे पकड़ी ले फूलमतिया, जौन कड़ाई काढ़े ई कि उठी नाई पइबू 2-3 दिन तक। ए चुप रहती हू दखिनहा, तुहू जस बतावती हऊ। का चौबीसों घंटा फूलमती भैंसिया के पूछे पकड़ के बैठी रहती? चला जाए, वहीं ताक झांक लगाए रहा जाए। जैसे फूलमतिया हटे, खरखराई के तीन बाल्टी दूध दुहि लीन जाए, और जो कुछ बोले वोले ई, तौन हम देख लेब। तुहैं सबका डेराए कौनो जरूरत नाई है, अबहीं तहार बूढ़ा हई। बूढ़ा, आइडिया तो तू बहुत जबरदस्त बताए हो। चलो, सही करे दूध दुहि के अब लइके आवा जाए। हाँ, हाँ, मोटका दुलहिन, देरी ना करो, जल्दी लइके आओ बाल्टी, चला जाए, ताक झांक लगाए रहा जाए, जल्दी से दुहि के लइके भाग आवा जाए। हाँ, रुकी रहा बूढ़ा, जल्दी से बाल्टिया लइके आइत बाय। हाँ, जा मोटकी, जल्दी लइके आओ। हमरे तो बहुत डर लागत बाय बूढ़ा। तू झूठे डराती हो। अरे हमरे रहते हुए तुहैं केउ टच नाई कर सकत, मारे क तो बतिया अलग है। बूढ़ा, एक बाल्टी तू लियो, ले दखिनाही एक ठू तै ले ले, और चल तीनों जनी चला जाए ले ले बाल्टी। लाओ बड़की जिज्जी। हाँ जल्दी चलो, और धीरे धीरे चलो, ज्यादा खड़बड़ायू ना बाल्टी। हाँ, हाँ बूढ़ा, चलो जल्दी से। अच्छा बूढ़ा, ई प्लान बनाए हऊ, चोरी से फूलमती के दूध दुहे जाती हऊ। रुको अब्बे तहार बताइत है। अरे अम्मा, ई तो बुढ़िया भतार काटी बहुत जबरदस्त प्लान बनाए बाटे। खोआ मा एक्को पैसा ना खर्च होए, गोझिया तो एकर भतार काटी के फ्री फंड मा बन जाए। अरे दुलहिन, तू काहे परेशानी हयू? हमरे रहते हुए ई बुढ़िया भतार काटी के ई अक्को प्लान कामयाब हुए नाई दियब। हमरो नाव चुरकहा है, चुरकहा। अपने रहते हुए ही इनके बूढ़ा के अक्को प्लान कामयाब थोड़ो हुए दियब हम। सारा प्लान इनके हम फेल कइ दियब। आज ही ना फूलमतिया से इनके घरा भरे का बल भर कुचवावा जाए। अच्छे से इनके घरा भरे का पंचमी आज ही मनवाए दीन जाए। चलो, चलो, जल्दी चलो मोटका दुलहिन। रुकी रहा बूढ़ा, पिछवे हमहू आइत हई। और चल दुलहिनिया, पहिले फूलमती का सचेत करा जाए कि लाठी वाठी सजुआए रहो। सही कहत हौ अम्मा, ई मोटकी भतार काटी का अच्छा कुचवाउक बा, केस खाए खाए भैंस से मोटानी बाय। हाँ बूढ़ा, अक्को मनई तनई नाई देखात है। चलो जल्दी जल्दी दुहि लीन जाए। हाँ, कहत नाई रहन मोटका तुहसे कि पुछिया पकड़ के फूलमती थोड़ो बैठी रहत ही, तो चलो जल्दी जल्दी भरी भर बाल्टी दुहि लियत जाओ, 4 महीना का तो गोझिया बन जाए। हम तो कहत रहेन अम्मा ई कि चलो एक एक बाल्टी दूध दुहि के और पहिले पी लीन जाए, तनिका ताजा ताजा दूध रहा, देहियो बन जात और ताकत भी आई जात। मोटका भैंसियो, यतना मोटी कम बाटू? अरे हम तो कहत रहेन कि यह दूध दूध पिए का झमेला ना रखो, जल्दी से दुहि के और भर्र दे भागो। हाँ हाँ, एक एक भैंस पकड़ लिया तीनों जनी और जल्दी जल्दी दुहो। अरे रुकी रहा भतार काटो लुअग। अरे फूलमती बहिनी। भतार काटो नहीं के, कल्हिया आए रही दूध मांगे, नहकार दिहन नाई दिहन, केतना महंगाई बाटे, महंगाई में दूध क्यों मंगनी दियत है? वही के मारा भतार काटो अपनो, अपने दोनों पतोहिया के लइके चली आई हमरे में दूध दुहे भतार काटो लुअग। अरे नाही बहिनी, हमरे सब दूध चोराए नाई आए रहन। फूलमती, बूढ़ा के बाती ना आयु, तोहरे भैंसी के आए रही तीनों जनी दूध चोराई के दुहे, पंचमी का गोझिया बनावे खरती। रुकी रहा भतार काटो लोग, तोहरे तीनों जनी के अब पकड़ी पकड़ी झोटवा अच्छे खूब काढ़ित है। आज बहुत बढ़िया से पंचमी मनाई देइत है हम। अरे नाई बहिनी नाही, हमरे सब तोरे भैंसी के दूध गारे नाई आए रहन। दूध गारे नाई आए हयू, तब का करे तीनों जनी बाल्टी ले ले हमरे भैंसी के लगा खड़ी हयू? अरे नाही फूलमती बहिनी, हमरे सब सोचेन कि बेचारो अकेले परेशान रहत ही, दुनिया भर गोरू बछरू राखे बाटी, तो हमरे सब जनी बैठिन बाटेन, तो चलो बेचारी तनिका मदद कइ दीन जाए, तो कहे लाओ तनिका पानी वानी पियाए दी, नहुआए धोवाए दी। कौन पता पंचमी एक दिना अकाल लीटर दूध हमें दइन दिए, तो न गोझिया सोझिया बन जाए, तो चाय साय एक बूंद बनाए डारा जाए, खीरिये बन जाए।